काहे मार दिया भैया? बुजुर्ग सार के सदस्य हन, हाँ? सदस्य हन? नाहीं भैया, प्रधानी संगरी घूमत है। प्रधानी संगरी? अरे भाई, अरे भैया, अरे भैया, एक ठो पान गुमटी में पान सिगरेट पीछे जाला, बात जोड़ ले वाली। ए भैया, ए, क्या? भाई, तनी सुरतिया बढ़ा लियो तो। सुरती? हाँ। भाई साहब, देखे दाखे में तो यार बड़ा पैसा वाला लगत है, तू सुरती खाबे भाई? सुरती अच्छे अच्छे जब राजा महाराजा खाला, हम कौन खेत के मुरई हो? यार, बड़ा पैसा वाला लागत है भाई। नाहीं, खात रहली रजनीगंधा, लेकिन छोड़ देली, नाहीं मजा आवत। बाप रे। ए भैया, हई केकर होय हो? कौन भैया? ए, ये जौन फ्लैटवा लौकत। यही? हाँ। हमरे हो भाई। तोहरा हो? हाँ। बेचबा? अरे ऊपर नीचवा का ताकत है भाई, फूल लगल बा। ई का तोहई धनिया मरचा देखात का भैया कि खरीद लेबा 100-200 में? अरे केतना कीमत होई, ई बतइबा? केतना कीमतिया बा एकर? भैया, एकर है ना, इसमें 20 लाख रुपया रेट लाग बा, खुला रेट, मार्केट का रेट बतावत है आपकी। 20 लाख? हाँ। बस? अरे यार, इतना तो हम अपने बाबा के पेंशन से खरीद ले। और का, हल्के में लेते हैं का? ए भैया। ऐसे बा और दुइ चार प्लाट? तोहार बाबा राजा महाराजा से रिटायर होत हन का? अरे राजा महाराज ना यार, परुइया भइन आड़ी बाड़ी से रिटायर भइल हैं। और सुना, ऐसा बा का दुइ चार प्लाट? भैया बात बहुत, लेकिन हमें कुछ हाई के करो भाई? ई त्रिभुवन का हौ, इनके कका के। बात हो जाए हो उनसे। भैया, हमें लगा तो न बेची ही का हो। अरे यार, पैसा मिलत है, आदमी मेहरारू बेच देता, नहीं तो फ्लाट हो। तुम बात कराओ उनसे। भैया, पैसा आपके बहुत बा का? बहुत बा भाई, केतनो खर्चा करी, खत्मे न होला। बाबा हमार रिटायर बाटे ना, पेंशन आवाला महीनों। ये देखो, भौकाल ऐसे पेलत है और मांग रहे हैं सुटरी। ये सारे आज की दुनिया में ना इतना भौकाली होइ गया है, सारे ना बिना मतलब के भोसड़ी के भौकाल पेलत हैं, 1 रुपया जेब में ना होए। ये देखा, ससुर के चप्पल पहिन के आए हैं ना, कहत हैं कि मतलब प्लाट खरीदे। प्लाट खरीदे। कुछ कहा थे का भैया? नहीं, नहीं। नहीं भैया, हम तोहे का कही थे, बस देखत है कि आप बहुत रईस लागत हैं भैया। ए बेटू यार, फाइव स्टार होटल बनावे। Five star? हाँ। अरे यार, परसों यहाँ ट्रम्प फोन किए रहे हैं, तो कहा देने यार। भैया, वो असली वाला ट्रम्प? और का, नकली वाला ट्रम्प? बात सुना खाली। बड़ा पहुँचबा होए कर। हाँ। फोन कैला रहे, वह जिद करे लगल हैं कि हमें एक ठो होटल बना के दे। अब उनके जिद पे भाई बनावे के परबे करी, दोस्त हों, संगरी उठल बैठल बाटे। लेकिन भैया, अच्छा ई बतावा, तू करत का? के हम? हाँ। हम बहुत बड़ा काम करीला। कवन भैया, ट्रक चलावत का? ए, गरीब आदमी, गरीब सोच। ट्रक चला के क्यों फ्लाट खरीदी? हाँ, बतिया तोहरो सही बा भैया। का करत भैया, बताए दे, मौसम जान जाई। हाँ। अरे, हम बहुत बड़ा काम करीला। कौन काम भैया? खाली घूमे वाला। घूमे वाला? हाँ। तबे भैया, जेकर इतना पैसा रहे, वही घूमे ना। लेकिन हमार इच्छा बा भैया, इच्छा तू बतावा, मतलब करत का, मतलब का है तू, कौन नौकरी चाकरी करत? अरे यार, नेता के संगरी घूमीला। नेता के संगे? हाँ, और का, हल्के में लेते हैं का? कौने नेता के साथे भैया? अरे, हमरे चाचा के भाई, भाई साहब गाँव के सदस्य हों। यार, यार। काय मार दिया भैया? बुजुर्ग सार के सदस्य हन, हाँ? सदस्य हन? नहीं भैया, प्रधानी संगरी घूमत है। प्रधानी संगरी? अरे भाई, अरे भैया, अरे भैया, एक ठो पान गुमटी में पान सिगरेट पीछे जाला, बात जोड़ दे वाली। अब, अरे भैया, अरे बात छोड़ दो, बात।